अरे जिभिया करे चुटुर पुट जलेबी बिना, जिभिया करे चुटुर पुट जलेबी बिना। हे जिभिया करे चुटुर पुट जलेबी बिना, जिभिया करे चुटुर पुट जलेबी बिना। खुश तो देखात ही बूढ़ा, लाव कही। हे अम्मा, हे अम्मा! का हो? इतने जोर बोलू कि कुचरिया हेराई गौड़ी के कान कहाँ। इहे कही था ना अम्मा कि असो हमहू भूखी रह जाए दियाओ। हे यही है कुचरिया है। हले लिया, तोहरे हाथों पकड़ाए दिहन। कवन चीज भूखासी माई तोहरे यहाँ हो, का भूखी रहबू? अरे अम्मा, उहे करवा चौथिया, दुनिया मेहरारू रहत ही, बहुते मन कहत रहा कि तनिक हमहू उठा के देखी। कबो कबो हमरे दुल्हा के मूड़ पिराए लागत है, तो कबो पेट पिराए लागत है, तो कबो कहला ही सिनमा धड़कत है, तो कबो कहला ही जान पर पेटों गोला बनत है। अब मुँहा मा तो हरदम उनके महीनों नाई बीतत छाला होई जाल करत है। ए माई नहीं कहे, पान पुकार सुपर पियला था का नाई रोक पावत हिउ। सुरती रे, बीड़ी रे, सिगरेट रे, दिन भर चलत है धका धक। और ऊपर से गुल से दांत माजत है घंटा घंटा भर। जब तोहरे भतार नाई कुल देखात है तो तू का परेशान हिउ? बढ़िया सुंदर दाल भात रोटी तरकारी खाए नाई जी पावत है, इहे कुल पान पुकार पियले जी हवे। अरे अम्मा, हम पति के लंबी उम्र के आयु के लिए हम रहबे करवा चौथिया। जानत हो भैया लोग, बहिनी लोग, अगर हम इजाजत दे देबे का कि हाँ, हाँ, रह लो भूखल, तो देख लिहो हमार इतना बजट बैठा, घट्ठा बैठा दी कि पूछो ना, हमार आधा ज्यादा रुपया खाल कराई दी बटुआ। और जहाँ तक होई इन्हें हम रहाई नाई देबे, अगर ये भूखल रह गई, तब तो जानो बाबू हमार 2-4 हजार का, दसन हजार का बजट बन जाई। सुन, सुन, हमरे घरे ई कुल रिकित नाई है, और नवा नवा रिकित निकारो ना पतुआ। जाने छी, अरे हमरे बूढ़क बूढ़ा रहत रही, अब मरी गए रहा मर्द। अरे अम्मा, तोहरे बूढ़क बूढ़ा रहत रही, कौनो रोग बेवाद रहा होई या कुछ होई ऐसन है, तब वो खत्म होई गए रहे अम्मा। सुहाग बाढ़त है, अब का बोले पति स्वस्थ रहत हैं। प्लीज अम्मा, मान जाई, हमर रह जाए दो अब की भूखल। हमार कुल सखी सहेलर रही है, गाँव में देखो तमाम दुल्हन बहुरिया रहत ही। ज्यादा नाई कुछ लागी, बस खाली उहे चलनी रही, करवा रही, नई नई साड़ी, पेटीकोट, ब्लाउज, रंग मेहावर, सियनुर, यह कुल बान्ह टीक सजी संवरी लेबा, भरी भरी बाह चुड़िया। अब का बोला अम्मा, उहे चलनिया। हो देखो, पाँचन हजार का बजट बनाए दी, जो 200-400 मा निपका वालन का त्योहार हो, तन हम रहाई दी, लेकिन जहाँ तक होई करवा चौथिया रहे नाई दी। अगर ये सब इजाजत दे दिया कि रहियो, तो हर साल हम्मे खर्चा आड़े परी। हे, तनी सुनो, अब बौराव ना, एका हम बताई देत बाटी, जानी कि नाई, हमरे घर मा जौन दिखत नाई निकरा है, तवन नवा नवा सबके देखी के जौन उड़ती हौ ना तू, हीरोइन बने के चक्कर मा हिउ। हमरे घर में जौन नाई होता, तौनो तू अवरबू। इतनी फैशन सी बनत ही है, हो चलनी ली हाँ। वही टूबू मा और यूट्यूब पे मा देख देख जवन बहुत एडवांस होत हिउ ना, तहर कुल एडवांस ही निकाल लियब हम। वही मुँह बैलिया महिया कुल ताने रहत ही ऐसे, अब देखावत ही चलनी। हमरे लोग का ठू जमाना रहा दादाई, भूखल रही, पियासल रही, कुछ रही, अलनी न चलनी फरा बनाए लियत रहे ना, वही, का बोले, वह पिढ़वा पहिया धई का, चौकवा पहिया या पूज पाज लेत रहन, गोबरे टिकिया, चार ठू पिड़िया बनाए दियत रहन, सिनुरस टीक दियत रहन गौरी माता का, और चार ठू सीख लई आवत रहन, चार फेरा लगाए लियत रहन, लट भीजी जात रहा, और बढ़िया सुंदर फरा पेट भर खा लेत रहन तरकारी बनाई के। तू तो कहत हू अम्मा हमरे लोग के रही नाई जात रहा। माई नहीं का अगर बहुत शौकियाओ तो इतना फैशनसी वाला ना करो, जानियो कि नाई। अब हमरे लोग जाति के वह सड़िया साफ कई लेत रहन, वह पहिन लियत रहन, नवा नवा हेरा जात रहन, जानियो। अब का बोले, कौनो जरूरी है कि उ टुप्पे मा और मुहा बैलिया मा देखी देखी बौराई जाओ तू? चलनी भतार देख लेबू तो बदली जइहैं, वैसे रही हैं जैसा हैं। फैशनदार करवा चौथ मनावे चली ही। अरे तो हमें लागत है तू कहानियां नाई जानती हो। पहिले सभे ऐसे चाँद जी का, चंद्रमा का देखा था चलनी महिया, तब अपने पति का देखा था, तब कहा छिपक वपक मिट जात है। वैसे नंगे नुंगे आँखी खुले आम जुड़ते जैसे मर्दे देखो, तब कहा था कि यह देखो, यह देखो, बाजी गई। का, ये कह दो कि खाली फैशन आवत है बस, वह फैलसी लिया कत्ती मोबाइल तान के। भेजबू अपने नैहर के सखी सहेलर लगे, देखा बड़ी स्मार्ट है। तब नाई मनबू अम्मा, हम नाई रह देबू, ऐसो हम रहब तो रहब। हाँ, हमरो बहुत शौक लागत है, सब पति के लंबी आयु के लिए रहत ही नई नवेली। अभी हमार उमिरिया कम है, 30 साल उम्र है। 30 साल उमिरिया तहार, अपन उमिरिया बढ़ाइबू का? नहीं, मने कही था कि अब शौक लागत है, यह तो जवानी के चरम साल हुए। अभी देह में जांगर है, बल पैरू खराई जाए दो अम्मा, कुछ बिगड़ी नाई, का बोला तोहरे लिए काम ना कई दिया बा। हो देखो, हमरे लिए तू कौन काम ना करबू हो कि बुढ़िया मर जा, घर खाली हो जाए? नहीं, कह देबा हमार बूढ़ा स्वास्थ्य रहे, वहीं नाते है भूखल करवा माई। ए, तू भाग जा तो, भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा, हमरे आँखी के सेवलते हो जा, बताई दी था। अभी तक कही तो तोहरे समझ में नाई आवत हो। हमरे घर में नाई रहे खा, नाई रहे खा तो नाई रहे खा। हटो दादा, नाई कुचरिया लेके मारिन दी है। अब नाई रहे दी है, सब है रहत ही। कैसा हम रही, लेकिन हम रहब चाहे जैसा, हाँ। हम जस अपने पतोह के डरवाए हई, ऐसा सबका डरवाए रहे के चाही, भागी न गए। बड़ी होशियार बनत रही। चली एक साल करवाई दी तो हर साल नई नई साड़ी और सिंगार पेटारे के सामान लाई इनके। यह मेर के कहूँ जो चार पांच पतोह हो जाती तो हमार घट्ठा बैठ जात। अबहीं एनहीं करेजा नोचत ही त पच पच ठो कहती लइ दियो अम्मा। नीक पाँच पूत नाई है। जहाँ तक कोई रहे नाई रे बाबा, हाँ। इतना तो इनके भूखब सूखब नाई देखात है, आधा फैसले मुड़ा चाहत ही। अरे दादा रे, ये तो कहूँ उठाए के स्कूटरी जात हैं। हे, हे, भला भरू कही। का हो बौरात हो? मने कहाँ हम बैठ के स्टार्ट कर दिए है कि हे, हे, भला भरू कोही? अबहीं खड़े हई। हे भला भइल, लागत है स्कूटरिया पोंछत रहो, तू बजरिए जात हो। हाँ, तो जात तो है बजारे, काहे? कही कि ना कही? अरे बुझौली ना बुझाओ, जौन कहे को कहो, जल्दी बताओ। ना अब हम बैठबो नहीं कर दिया। सुनो ये, कही था ना कि का बोला हमहू तुहा कत्ती असो करवा चौथ बरत उठइबा। ई तो कहो अम्मा, हम आज पहले में बताई दिए बा, अगर हम हाँ हाँ भर दियब तो दसन हजार के बजट बनई है। अब जितना हमार तनख्वाह ना है उतना इनका बजटिए बन जाई। अम्मा कहे बा कि रहे ना दिहो। का हो कहियो? मने ई तू से क्या कहि दिहिस तो? ई भूखा प्यासा हमरे घरे ना आए रहे जात। प्लीज मान जाओ ई। का बोला जाना था, रहबे तो तहार लंबी आय होई। ई मारी बीमारी नाहीं होई, जौन कहला सीना उना पिरात है, ततवा ततवा सीखत है। अरे मने कोनो डॉक्टरी वाक्टरी कोर्स करबू का भूख का? सुनो, ज्यादा कुछ नाहीं लागी, ढेर महंग ना सही तो 600 का साड़ी, पेटीकोट, ब्लाउज आन दिहो, पहिन लिया बा। अब का बोला, चुड़ियावा ढेर महंग ना लायो तो 20-25 रुपया दर्जन वाला लइ आयो। अब का बोले, सिंगारे पेटारे की जैसे सियनुर भय, टिकुली भय, लाली भय, रंग मेहावर भय, इहै कुल। मने कुल के दादा कहीं दई दी का? ई बहुत खर्चीला त्योहार है, कुल मना बाझो। और हमें जाए दो, हमें टोको ना। तहार आदत बहुत खराब है, जब चलो तब जुरते तू सामान अढ़वावे लागेलू। हटो तो धक्का दी। वैसे सारे के स्कूटरी के बैटरी खराब होइ गा है, वो बदलवावे के चाही। छोटे पूंजी के हमरे लोग मनई है, तब बड़ मनईन का दांच देती। करवा चौथ मनई है, कुछ नहीं भूखल उखल रहा है। लागत है एन्हे बूढ़ा भर दिही। अब हम का करी? एनहू नाई निकोर कइ दिहिन। हाँ, नाई तो हम रहब चाहे जौन हुआ, हाँ। देखो, क्या चाहत है बजारे? मेहरारू बात नाई माने। खाली बस उहे रुपया बचावत है घर पर, हाँ। अब तो हमरे लगे कुछ बचबे नाई किहा, कवन दिमाग लगाई, ना बूढ़ा तैयार ही नहीं है, हाँ। हे, अरे लाओ नैहरे फोन लगा के अपने अम्मा से कही। हेलो, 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 हाँ अम्मा। अब बोलो बहिनी, का है बचवा, भले हयू? अब्बे लगावे वाली रहन पुतहू, अब्बे फोनवा तोहरे लगा लगावे वाली रहन, तब तक देखन कि तहार आई गए। अच्छे मन हगे हयो ना हमारा बच्चा। अरे अम्मा, तै तो जब फोन लगाओ ना, तो तै इहे कहा ले कि हाँ बहिनी लगावे वाली रहन। जहिया हम होसाब, तहिए तहिए हमसे कह दिया ले। अरे हमारा बच्चा, काहे रिसही परत हो, काहे गुस्सा हो हमरे ऊपर बहिनी? तब का करी, हैं? कान कोने घर में लाहि के भाठी गए हम तोहरे लोग, इनके घरे कौनो चीज मनाई दनाई नाई जाता, हम करवा चौथ नाई केहू रह दिया था, नाई तो। हाँ बच्चा, नाई रह दिया था, काहे पुतहू, तार मना है रहे का? तब और का, हमार अम्मा माँ एकदम मना है रहे का, सभे रहत ही, हाँ, नाई तो नए जमाना में। अरे हमारा बच्चा, ई पुराने जमाना में रह जात है, पति का आयु बाढ़त है, घर में सुख शांति रहत है, पति बरकत करत है। अम्मा रे, हम कैसे रही? अपने बूढ़ा से कहन, वनहू नाई माने के तैयार ही। और जने मोछाड़ू जौन हमरे मर्दू मिला है, वनहू से कहन, वनहू नाई सुनत है। इनके लोग कहा था कि खर्चीला त्योहार ना रहो, बड़ा खर्चा है हमा, हमरे बजट ना आई है। हाँ, हाँ। अरे हमारा बच्चा, तो तू टेंशन काहे लिए छू? चुपाई मारी बैठी रहो, नाई रह दिया था तो जबरदस्ती रहबू। ए अम्मा, तहू नहीं लोग मेरे बात कही करत है। ज्यादा कुछ नहीं लागी, इतना कहे ना बूढ़ा से अपने कि अम्मा हाँ साड़ी, पेटीकोट, ब्लाउज, सिंगार पेटारे के सामान, का बोला, वह चलनिया और करवा, वही सारा के दिया भाई। इनके लोग डरात हैं खर्चा से। बूढ़ा हमरे कहा थी, "तू बड़ी फैशनदार बनती है, चलनी तनबू, मुँह देखबू, थलसी लियाबू," कहे ढंग ना आई है, कुल बक्का थी। कहा थी फैशन सी बनत ही। ए बच्चा, तो रह दियो ना पुतहू, हम तोहरे भाई के भेज दी था, दे दी था खरीद के बच्चा सामान, तू रह जा, उठा लियो ना बहिनी। अरे हमार अम्मा तो जुग जुग जिया कथरी सिया। अम्मा रे, तब भेज देना अम्मा, तब भेज दे समय से, और हम भूखी रह जाई। ठीक है बहिनी, तोहरे भाई बस कह दी था, लइका चला जा, जौन हमरे बला पैर उखवा दे दिया। उठा लियो दादा, तू अपन करवा गौरिया तहार मना है। हे अम्मा, सुन, सुन ई, लागत है कटी गए। बोलो बहिनी, बोलो ना, है कटा है। ऊ कही थे, ढेर ना बजट बनाए, सस्ते गस्ते कुल निपटाए दिए, इनाई की खरीदत कुल चली जा महंग महंग। अपने हिसाबन कह दिए ना अम्मा, ढेर महंगे ना बाझे, खाली हम भूखे के शौक खाए, समनवा कुल होई जा जौन जौन चाहे, चाहे लो खलवाए रहे। अरे हमारे पुतहू अपने हैसियत से जान के पाइप कर देवा। अच्छा तो ठीक है रे अम्मा, हम बहुत खुश है भाई ना। अच्छा रे अम्मा नमस्ते, भेजवाई दिए। हाँ, हाँ बहिनी, भेजवाई दिए बा। खुश रहो बच्चा, काटो। हे सैया जी दिलवा। गठी गए, गठी गए, अम्मा हमार भेजवाई दी को सामान, अब तो हम भूखी रहा। सैया जी दिलवा हम मंगल, गमछा बिछाई के। जाई कुल कैली काम धाम, अब हमार भवा उते होई। हे दिन भर रात उता घरवा के भीतर, आई हो दादा, मुखिया बैगन में बोलावता, आई हो दादा। इतना खुशी मना करता, काव काव गाय डारी। हे पियवा अपना से हो, रजऊ अपना से ननदी जिन बुलावा कि घरवा अंगना लूट लीहैं हो। अरे गोरू बछरू घर में बंधब, बकरी दुआरे बंधब हो, अरे उहे देखी ननदी लौटि जइहैं, भौजी मोर गड़रिया भइली हो। हे पियऊ अपना से हो, रजऊ अपना से ननदी जिन बुलावा कि घरवा अंगना लूट लीहैं हो। ई तो जौन मेर का गाना हमार पतोहिया गावत बा। हम तो बिटियावा से अपने फोनवा पे यहाँ कह दिहन कि बच्चा अब्बे करवा चौथी क समनवा खरीदवा के भेजवाई थे बेटउवा से। पतोहिया के तो गनवा सुन के डेराई गन। लागत है एको सामान नहीं खरीद के भेजवावे दी बिटियावा करती ददई, हम कौन मुँह देखाई बिटियावा क। अच्छा लाओ एक टकवा और सुनी, का नियत है एकर। हे ये हो लोटा थरिया घर में धरब, तसला दुआरे धरब हो, पिया इहे देखी ननदी लौटि जइहैं, भौजैया मोर दलिद्रिन भइली हो। हे पियऊ अपना से हो, रजऊ अपना से ननदी ना बोलायो कि घरवा अंगना लूट लीहैं हो। अरे दादा, का हो अम्मा? अरे दादा, ये चक्के में ऐसे खोंखी, डेराई गन। अरे पतोहिया, अब बुढ़ौती में यहाँ खोंखी ओखी हइबे करी, अपने बस मा है कि रोक ली। हले वत्ते घुसुकी आयन। हाँ अम्मा, ई तो है, ये अपने बस मा थोड़ो ना है। हे पतोहिया। हाँ अम्मा, बोलो का? जैसा लागत है कि तुहें देख के कुछ कहा चाहत हो। अरे दादा रे, कैसे कही, गनमा तो एकर सुन के पहले में डेराई गन। अच्छा लाओ हिम्मतिया करी। सुन पतोहिया। हाँ बोलो का अम्मा? कही कि ना कही? अच्छा रहे दियो, नाही कहबै। अरे कवन है ये मेर का बात कही हो अम्मा कि नाही कह पावत हो? कहो कहो, कहम का जात है, कहती हो नाही? अरे वो का बोले, अच्छा रहे दियो, नाही कहा। जब नाही कहबू तो नाही जान पाइब का कहा चाहत हो। अच्छा तो कही, कहा चाहो तो कहो, तू कहा कहा चाहत हो? लाओ तो कही के देख ली। सुनो पतोहिया, ए बताई, अच्छा रहे दियो, नाही कह पाई था। तब रहे दियो, कहबे ना करो। बाकी तो बचवा लोग कहे के परी, नाई तो बिटिया रिसियाई जाई हमसे। कही बताओ, महतरिया जबान दई के हट गए। लाओ हिम्मत करी। हे बच्चा सुनो ही, कहे का नाई मना रहा, लेकिन कहे का परा था। बिटियावा फोन करे रही, अरे तोहरे नंदिया। हाँ अम्मा, तब? तो बच्चा करवा चौथ बरत रहा चाहत ही। अब कहत ही अम्मा हो पहले पहले नैहरे कुल चीज चाही। तो यहमें कौन टेंशन का बात है अम्मा, जो नाई कह पावत रही हो? कौन कौन चीज चाही? कुछ बताई ही मुँहा से का का चाही? हाँ बच्चा, साड़ी रिया, पेटीकोट रिया, ब्लाउज रिया, चूड़ी बिंदी, तरकी सिंगार पेटार के सामान, और वह चलनिया बोले, और का बोले करौआ। हो तो अम्मा साड़ी पेटीकोट ब्लाउज नवे हम धरे हई, वका दई दी। और हई चूड़ी बिंदी तरकी का बोला लाली लिपस्टिक हई, सियनुर भय रंग भय, सिंगार पेटार का सामान जाई था खरीद लाई था। चौराहा पहिया कुल मिलता है, चलनियो मिल जाई, करौओ मिल जाई। अब के जमाना में का नाई कहाँ मिलत है, अब बहुत प्रचार है करवा चौथी का, कुल वर मिलत है कुल चीज अम्मा। हे देखो, ये तो पतोहिया गनवा अड्ड बड्ड गावत रही, वह हिसाबन हम तो डेराई गए रहन। हमार पतोहिया तो कहती बा कुल चीज खरीद लाई बा, बढ़िया है कही दिहन संकोचानन नाई। हम तो कहते डेरात रहन ऐसे। अरे हाँ अम्मा, जब पहले पहले नैहरवे कुल चीज चाही तो नाई देबे तो हमरे तो नकिया कटी कि कौन मेर का भौजाई बा दादा कि पहिल पहिल करवा चौथ उठावत ही वह सर सामान नाई भेजवाइस। सास का जिम्मेदारी होत है, घर का मलकिन हुआ, और तोके जब पतोह आई जाए तो पतोहन का जिम्मेदारी बनत है नंदी ने उधार संभारे आपन। अब अम्मा देखो, जब हमरे दोनों जनी आना पूछब तब तो उनके लोग अइहैं, जब कुछ लेब देब तब तो पइहैं। तो अम्मा तू निश्चिंत रहो, जाइत है सिंगारे पेटारे के सामान पूजा पत्री के लई आइत है कुल हम। हाँ, पहिला पहिल दाई उठावत ही हैं, नैहरे कुल चाही तो काहे ना दई दे। कौन सा हरदम देख रही कि नाई अम्मा, एक दाई बात है, तू घर द्वार देखियो, हम खरीद लाइत है कुल। अच्छा ठीक है पतोहिया, लई आ जा। हे बचवा लोग, का जनी हर सलिया ना बिटियावा मांगे कुल चीजिया। यसो तो पतोहिया से कह दिहन पहिला पहिल दाई हुए, ओसे झूठ बोले दिहन। कहूँ ऐसा ना हुआ का हर सलिए खरीद के दिया का पड़े। तब तो पतोहिया हमरे ऊपर बिगड़ी कि तू तो बूढ़ा कहे रहू पहिले पहिल दाई देख है, और बिटियावा के कहे के अनुसार ओकर ससुइया मर्दा ओका रहे नाई दियत हैं, तो कहूँ ऐसा ना हो हर सलिए दिया के पड़े। हमरे तो डरो लागत है बाऊ। या अम्मा, देख ले भैया, कुल सामानवा हुआ, देखो नीक है। गए हमरे दोनों परानी खरीद लान है। का बोला अम्मा, हई देखो शीशवा हुआ फोल्डिंग वाला, और चलनिया हुआ, और चूड़ी बिंदी तरकी मने कुल सजे संवरे वाला। और का बोलो, ही सड़िया तरह करौआ है। अरे बच्चा, कुल चीजिया बढ़िया बा, नंबर एक का कुल है। अब कह दियो, चला जाए दैया बे टाइम से है। हाँ, हे, हम धै उठाई दी थे कुल हो ना, टाइम से निकल जाओ। और देखो रात वात ना रुके, चोर चवारी खल्ला रहत है। अभी ना हल्लवा बंद बा, अभी डरनवा उड़ा करत है। अरे तू टेंशन ना लियो, हम दिने भर में चला आई। बौरान है, बूढ़ महतारी ही हो, तू ही हो, खाली लेडीज छोड़ के बाहर बिला, टाइम से आई जाब। हाँ, हाँ, बचवा, टाइम से आई जाए पुतहू। आई जाब अम्मा, टाइम से, तो टेंशन ना ले। धै उठाए देहो टाइम से, हम निकल जाई। ठीक है। ई तो जब्बे आओ तब्बे दीदी के यहाँ सब गए बे रहत है। कब्बो क्यों इंतजार करत ना मिलत इनके घर में। बुढ़िया उढ़िया कुल कान कहाँ इनके चली जाए नी, जान पराला घर में जैसे इनके मरगी परि गा है। ए दीदी, दीदी। अरे हमार भइवा है, बैठ बैठ बाबू बैठ, खटियावा यह धरा रहा, तब तू ना तोहरे दिमाग में ना सूझा, बैठ गए होते हो। हलो अच्छा बैठ गन, दूसरे घरे तनी कम सूझा था हमरे। हाँ देखा बैगवा पूरा भरि के डमाडम। या भइया बैठन जाई, पानी ले आई, चाह बनाई दी। अरे नहीं नहीं, रहे दो, चाय वाय ना बनाओ दीदी, हम चाय वाय कुल छोड़ चुका बाटी, हम कौनो चीज ऐसा नहीं खात पियत है कि जो स्वास्थ्य खराब करे। और ना हमरे इतना पैसा है कि बाद में हम लगा के दवाई कराइब। रोग तो पाले वाला चीज हम कतई नहीं खा पियब। अरे हमारे भइवा ऐसा सबका भाई मिला, कितना तो नीक है, नशा वशा से दूरे रहत है। हमरे तो एक जने रोज पान पुकार पियला था, भरा था, हो रहा था। जका अपने परिवार के मुँह देखे खातिर उ कुल नाई खाई पी भाई, इतना रुपया कहाँ है केहू के कि तै दवाई करा पाई बाद में? और वो अगले का अलग से बैठो घर में, एक मनई फंसा रहे सेवा करे हरदम। अच्छा बहिनी, है कुल धै उठा लेना और चले दे अब हम। अम्मो कहे रही बाबू चला आयो सौकेरे, और वनहू कही हैं। अरे भइया, अब भौजी अच्छे हैं? हाँ, अच्छे ही। बकल तो पनिया पी ले रे बाबू, ना मार मना मानी। तब ठीक है, पनिया लाओ पी लियो, चाय वाय ना धरो। और तोहरे बूढ़ा उढ़ा कहाँ ही? साफ साफ गई खेते कुआर। अब उनके लोग कहूँ साँझे भर में लौटी हैं। तो ठीक है, हम पनिया खाली पियाई दियो, हम जात हई। और यहाँ कह दियो कि 2-3 घंटा रुका रहे, झूठ बोल दियो। इना कहो आधा घंटा रहे, ना कहीं ऐसन भाई कि आधे घंटा रुका। अरे तो का भाई, चाहे 10 मिनट का आयो, आयो तो लइके समनवा, मनहू जानत ही उनको भाई अक्सर हुआ है, जिम्मेदारी ऊपर है। चला हमार भइया, हमारी इज्जतिया राख दियो, यह का कम है। तुहूँ दयू बिटिया दिया, तोहरा बिटिया सुखी रहे अपने घरे दुआरे, यह कुल पुण्य लागत है तो बिटिया सुखी रहती। हाँ, बकिल तो हुए दियो, हमरे तो बिटिया के शौक है। वही काहे नाई, कौनो मिर्चा में चला गया रे बाबू। अच्छा, जाई पनिया ले आई। फ्रिज का पानी ना लाए दीदी, ऐसा ही हम नॉर्मल पानी पीता है हैंड पंप वाला, और चाहे आरओ आरओ लगवा है तो वही ले आओ। यारो हमरे लाग है, हमरे बूढ़ा का सर्विस ये ना करौती पनिया कर छात है। यह घर में यारो खाली देखे कत्ती है, पी नहीं सकत हो का। तब ठीक है, हैंड पंप वाला ले आओ, नला वाला। अच्छा ठीक है। हमरो बहिनिया पढ़े लिखे रही ना, अच्छे घर में परी गए बाय, कुल समनवा एकरे घर में है। भले ना कहे सुने जाने यूज करे, पानी पी ली चली। अम्मा, ये कुल हमरे भाई नैहर से लइके आई ना, और कुल मिला के कुल अम्मा ना 1-1.5 घंटा रुका रहे, तुहाँ गोरे रहे। कहिन कि अम्मा आज भेटा ली हम कौन भैया उनको लोग संझा भरे, मैं यहाँ भी खेतम काम परा है, ओकरे बाद खरियाने काम निपटाई है। अरे बाप रे बाप, ई तू का अपने मन का कह डारू हो? ई कौने मीटिंग में तू अपने नैहरे से सामान मंगवाई लिहू? इहे कुल तू अपने मन का काम करत छी हमरे खानदान में। अरे दादा रे दादा, अब्बा एक लात मारब हो घुमड़ैया खाक का सामान जा गढ़ा तक गिरी। नहीं अम्मा, ऐसा ना करे, एको सामान लात वात ना मारो कि घुमड़ैया खाक गढ़ा तक चला जाए, गढ़ा में ना फेंके हो। अब जौने सेती हम अपने नैहरे से मंगा लिया ना अम्मा, अम्मा भूखी रह जाए दियो अब अच्छे से, यहाँ का एको रुपया ना आइला, देख लो चाहे। हाँ। ए बेटौआ, बेटौआ रे, बेटौआ, ए खरहरिया, अरे सुन रे, देख तोर मेहरारू अपने मन का हुअन जात बा। अब है हमारे सामान माचिस लगा दे, फूंक दे, बरी जल जाई। ना ए। का रे अम्मा, का चिल्लाने का है? देख रे बाऊ, अपने नैहरे से कान कौने मीटिंग में सामान मंगवाए लिहिस है। मान ले असो नैहरे से मंगवाए लिहिस, अब अगले साल से हमरे लोग का खरीदे परी कि नाई रे? ऐसन कुछ कर कि रहे ना पावे भूखल। नाई तू ढो ढो सामान मरी जाबो, बिका जाबो इनके फैशन के आगे। अच्छा ठीक, हम तो टेंशन ना ले, हम कह दी था। हाँ रे दादा, कान का खुसुर पुसुर भरत ही मन है। अब हम अपने नैहरे से मंगवा लिहन तब हाँ। ए, ई कौने मीटिंग में नैहरे से सामान मंगवा लिहू तो हो? जब तुहे पता है कि ना यह खानदान में भूखल रह जात करवा चौथ, तो तू अपने मन काम करत हिउ। अरे दादा, तोहरे लोग हमरे गुस्सा लगवावत हा, नहीं तो हम फोन कइके अपने महतारी से चटी, अपने नैहरे सामान मंगवान है, भाई हमार लइके आवा है, तब्बो हम अपन अरत बरत ना मनावे पाई, तोहरे लोग का एको रुपया नहीं लागे। हाँ, हे, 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 जब जानत हो हमरे घर में नाई रह जात, तब काहे तू मंगवायु? और नाई तो ही लगा रे अपने महतारी लगे फोन लगा के कहो कि जहलिक जियत ही, चाहे 15 साल, चाहे 20 साल, लगातार पैसा भेजवावे सामाने का तोहरे। के जाने असो तहार माई दई दिहे हुए, अब ना दिए तो हमें नाई करवा परी कुल टिटी मुआ। अरे तो ये सब बात ऐसा रह दियो हमें ना, के जाने अगले साल भरे में और आटे लागे अपने लोग के तो अपने बैले पर उखी रह जा। हो देखा अपने बल पैर ऊपर रहिया जान पर था सरकारी नौकरी लाग जाए तोहरे मर जाए। के जाने करवा चौथी माई खुश रहे तो कहूँ के ना उनका लागिन जाए। कहो मने ओवर एज होई गयन हम, हमार कागज पत्र कहूँ कामे नाई लागी, हमार नौकरी लाग जाई। तब जाओ बनाई लियो कौनो सरकार जवन निकारे नौकरी तब पाओ। ओवर एज होबे करबो। वकील तो हम कुछ नहीं जानी, तो अब सामान आइ गए तो हम भूखी रहबा। तोहरे लोग यो नहीं सोचत हो कि जब सामान बेचारी अपने नैहर मंगवा ली तो का भूखे रही दी। का पता अटही लागे घर में, कौनो हिसाबन, कौनो रास्ता निकले पैसा आवे। लियो, रास्ता निकरा था, पैसा आवे के रास्ता ऐसे निकरे ना, तो दुनिया में रह जा भूखल। तू हमरे घर में अपने मन के करे ना पैबू। अब रुक जाओ, तोहार हम सामने फेंक दी उठा। ए चल रे खरहरिया, चल डोल चला जाए से। देख देख पितकोपे वाला था हमारे का सामान। एक दाई कही जाता तो उनके समझ में ना आवत है, चलो। हाय रे दादा, कैसे कुल हमार सामान छितरा के चली गई अम्मा। अरे दादा रे दादा, कुल छितराए गा। हम कुल बीन के आपन धैली था और हम रहा भूखल चाहे जौन हुआ। हमार अच्छे अच्छे से करवा चौथ बरत निपट गए। हम पूजा पाठ कई है इत्मीनान से, हम बहुत खुश हई। हे करवा महारानी, जैसे हमार बरत पूरा करी वैसे दुनिया जितना मेहरारू तरसत हई सबका अच्छे अच्छे बरत पूरा कई दी है, उनका परिवार सुखी रहे। अरे बाप रे बाप, हे देखो हो, ई हाली हाली हमरे लोग का बना खवा का आपन पूजा उजा संपन्न, तू भूखी रही हो। तनी कहना आई था चला दादा। कइ डारू अपने मन का काम। जग जीत लिहू तू। संपन्न कइ दिहन पति देव। अब जानत हो, मोबाइलिया में ऐसे तहार चेहरवा देखेन है, तब फिर चंद्रमा देव का देखेन है। जब तू रिसही कुकही परा हो तब का करी? तोहरे अम्मी आयु के लिए माने रहन, अम्मा का स्वास्थ्य अच्छा रहे, घर परिवार के लोग अच्छे रहे, जो वीडियो देखत है ते अच्छे रहे, सब सुखी संपन्न रहे। और हम इतना काम धाम रोज से ज्यादा आज कइ डारेन है कि अम्मा बूझ ना पावे भूखल ही। ओकरे बाद सबका बनाए खवा के हरिया सुताएन, हरिया पूजा करे आएन। हम ना जानत रहन कि अम्मा आए परिहैं, हम जात रहन कुल समेट के धरे। अलख निरंजन, कइ दियो भंजन। अरे बच्चवा, कुछ भिच्छा उच्छा मिली, भोजन पानी होई हमार कि नाई? आवल जा बाबा जी, बैठा जा कुर्सिया पर। अरे बाबा जी प्रणाम। सदा सुहागन रहो बचवा। अरे वाह, बड़े विधि विधान से पूजा पाठ करे थू। हाँ बाबा जी, बड़े अच्छे से पूजा पाठ कुल संपन्न होइ गया बाबा जी। कहा जाए कहो, इतने टाइम के कहाँ कहाँ से आवा गया है आप? अरे बचवा, हम तो घूमता फिरता धुनी रमाता साधु संत बैरागी, कहीं भी ऐसे भटकते भटकते पहुंच जाता हूँ बचवा। भिक्षा में कुछ मिलेगा और भरपेट भोजन मिल जाए बचवा तो और आनंद आइ जाई। हाँ हाँ बाबा जी, मिली काहे नाई, भोजन का प्रबंध हम आपके करी थब्बा। हो देखो बाबा जी, हमरे लोग का खवाए पियाए दी, वो जुठाहवा खवाई हैं। नहीं अम्मा, आप लोग का जब फरवा खिरिया तरकरिया परोसन है तो साफ है आपन निकाल के तोप आए हैं, वही में से बाबा जी का खवाए देबे। निराजल भूखी रहन, हम कहाँ कितना खाए पाए, पेटो में गोली लाग जाए जो पानी पी लिया, दुई ठो खाली खाब हम। बड़े अच्छे विचार हैं माता जी आपके पतोहे का। अरे बाबा जी, अब कहबे तो कहबो कि कहा थी, अच्छे विचार नाई हैं, अपने मन के ही। हमरे यहाँ करवा चौथ बरत नाई रहि जात, जबरदस्ती ये रही। हो नैहरे से सामान मंगाइ ली भाई से, अब भूखी प्यासी रहि गई, एको सामान हमरे पैसों खो नाई बाबा। बतावा जब बाबा जी गलती किही कि नाई ये किही, इन्हें ऐसा नाई करे के रहा ना, जब जानत हुई घर में करवा चौथ नाई चलत, अपने मन का काहे करी? ऐसा तो कुछ ना है बचवा, करवा चौथ नाई चलत, भक्तियों वाले चीज में कुल कहे जात है का कि चलत है कि नाई चलत है, कोनो फैशन वाला चीज हुआ है? हाँ, जही मानी तही पूरा होई। बाबा, हमरे घर में भक्ति नाई रहत। बाप रे बाप, ऐसन ऐसन बेवकूफ इंसान है, कहा था भक्तिये नाई रहत। अरे तनी हे बचवा, आपके माथ के लीलार तो कुछ और बतावत, तनी हियाँ तोहर हाथ देखी तो। हे रे बाबू, तोरे मथवा के लीलार में का देख लिहिन बाबा? तनिक जा हथवा देखा, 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 देखा तो कहा था, देखा हथवा, देख के जाने दादा, मथवा देख के का जान गई। रुक जा अम्मा, अच्छा जब कहि दिहा तो दिखाई दी। हाय, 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 हाय। अरे बचवा, तोहरे हाथ का तो भाग्य रेखा कहा था कि तहार आयु बहुत कम रहा। अरे बाप रे बाप, तोहरे ऊपर तो बहुत बड़ा ग्रह रहा। अरे बाप रे बाप, ई का कहा जात है बाबा? हमरे बेटवा के ऊपर ग्रह रहा? का कहा जात है बाबा जी, हमरे ऊपर ग्रह रहा? बाबा जी, कैसन ग्रह रहा हमरे पति के ऊपर? अरे बचवा, अरे ये तो छहो महीना नाई जीता है। अरे दादा रे। बाप रे बाप, शास्त्री जी वो कैसा है? हाँ, जल्दी बतावा जा बाबा। अरे अब बतावे का हो, अरे बाप रे बाप, इनके भाग्य के रेखा बतावत है कि ये इतना खात है ऐनी खैनी और दारू, इनके कुल पॉइजन बनत अंदर अंदर जात रहा। ये 6 महीना के अंदर पुटके वाला रहे और इतना गंभीर बीमारी ये दावत कि चवन्नी ना रह जात कि इनके दवाई करौते हो। कोहो, अंजा हुरी के पेटवा नाई भर के दहिया बनाए पावत हो नास। हाँ? ई तोहरे वही डलिया और सुपरवा और खैनिया खाए से दरुइया पिए शक्ति बाढ़ी। अरे रोगे घर हुए, मरबे रहे हो तू, तोहरे मेहरारू का शक्ति तुम्हें बचाई लिहिस। बाबा जी हम समझन ना, हमरे मेहरारू के शक्ति कैसन हमें बचाइस? हाँ बाबा जी, कौनो उ देवी दुर्गा हुआ का? अरे चलो बाहर, अब तू खड़ा हो तो बताई। हे करवा माता, तोहार बहुत बहुत एहसान, हमार लाज रख लियो, हमरे पति का ग्रह टार दियो मैया, हमें लागत है कि भूखले पियसलस पहा कुल। कहीं ऐसा तो ना है कि तुम्हारी पतोहू व्रत रखना चाहती थी, तुम रोक रही थी? हाँ बाबा जी, हम नाई रहे दियत रहन, रोकत रहन, कहत रहन, हमरे भक्ति शक्ति नाई चलत, तो का बोला ले, बड़ा खर्चीला त्योहार है बाबा जी ना। ऐसे मनौती है, महंगाई बढ़त जात है, रुपया का आदम कुल वर्ष हइये नाई है, तो कहाँ से हम इनका व्रत रखवा पाए का? ये बड़ा खर्चा है। हाँ बाबा जी, और ना कोनो बात है, मारे हमरे लोग नाई रहे दिहन। लेकिन बाबा जी मानिस नाई, अपने नैहर सामान मंगवा के जबरदस्ती रहि गए। अरे तो जान लो, तुम्हारी बहू जो करवा चौथ का व्रत निराजल बिना अन्न जल ग्रहण किए वैसे उपासे रह गई दिन भर बेचारी, और उसी के पुण्य प्रताप का फल है कि तुम्हारा बच्चा जीवित खड़ा है। नाई तो आज इनको रोग ऐसा दावता, ऐसा दावता कि अचानक खटिया पे गिरते, भिन्नही भर में 24 घंटा में डॉक्टर जवाब दे देता। हाय रे बपई बाबा जी, सही में? अरे तो हाथ में जीवन रेखा होता है, वो जीवन रेखा धुंधला हो चुका है उनके। और तुम्हारी बहू जो पतोहू है, वही के पुण्य प्रताप से उनका जीवन बचा है आज। और अगर ऐसे ही व्रत व्रत रखा करी, ऐसे विश्वास राखी, तो उनका भाग्य रेखा गाढ़ा हो जाई। अमर सुहाग के लिए स्त्रियां व्रत रखती हैं। बाबा जी, हमें माफी दे दियो, हम अपने पतोहिया के रखा ना चाहत रहे बरतवा। हाँ बाबा जी, अब आँख खुल गए, अगर रहा चाहत ही तो अच्छा काम करत ही, हम नाई मना करब। पहले तो तू अपना वो डली खैनी जो खाता है उसको छोड़, दारू छोड़, नहीं तो जान ले भाग्य की रेखा भी नहीं बचाती है। अभी समय है, थोड़ा सुधर जा, लेकिन पूरी तरह से मत सोचना कि तुम स्वस्थ हो। स्वस्थ कभी नहीं हो, जिंदगी भर खांसी आएगी, गले में खराश रहेगा, बीच बीच में मुंह में छाले पड़ते रहेंगे, गैस बनता है इन लोगों को जो नशेड़ी हो जाते हैं इन सब चीजों के। रोग तो पाल लिए हो, इतना तो झेलना पड़ेगा हमेशा जब तक जियोगे, लेकिन और भयंकर रोग जो धरने वाला है, अचानक धरता है, चाय हो जाता है आदमी, ठाए ठिस हो जाता है, वो तेरा दिन दूर नहीं है। अपने पत्नी के बारे में सोच, बच्चे के बारे में सोच, क्या होगा, कहाँ जाएंगे सब? नालायक बेहुदा, घर चलाने का ढंग नहीं है। बच्चा दलिया भतवा तरकरिया से नाई उनका पेटवा भर पौती। बाबा जी, उहे खाए तब तो स्वस्थ रहे, हाँ? जिंदगी जिए कती अनाज जरूरी है। अब 4 दिन हुआ सुपरवा दरुइया दइ दी, देखी कै दिन जियत है, हम जैसे तकतिया आवत है। बाकी तो नाहीं मनते तो का करी बाबा जी? हाँ बेटा, तुम्हारी कोई गलती नहीं है। हर स्त्री चाहती है उसका पति सौभाग्य से जिए हमारे। जब जिएगा तभी तो तुम्हारा सुहाग अमर रहेगा। हाँ बाबा जी, कमाए भले कुछ ना, लेकिन जिए। हे बाबा जी, माफी दइ दियो, बहुत बड़ा गलती होइ गया। हे पतोहिया, माफ कइ दे रे, अब तो हरदम भूखी रहे, हम कौनो ब्योंते तोका रहवावा करब। हाँ, आज हमार हमरे अम्मा क आँख खुल गए। तू घर बसावे के कोशिश करत थू और हमरे लोग उजारे के कोशिश करत रहन। जाओ बिटिया, खाना लेकर आओ, एक कौर खाई लियो, चली। हाँ बाबा जी, अब चली थे सब्जिया गरम कइ दी थे, खिरिया गरम कइ दी थे, फरवा लइ आई थे, खाई लियो। लइ आओ बेटा, यरा फरा खाए कहाँ मिले। बच्चा लोग, आज का वीडियो कैसन लाग? हमार रोल सास का रहा, आज हम सासू बनी रहन। बिहान के वीडियो में देखो के का बनत है, अच्छा अच्छा वीडियो आवा करी। और पत्नी अपने पति के जीवन के लिए, उनका आयु के लिए, उन्हें कोनो प्रकार का कष्ट ना हो, ओका कति करवा चौथ व्रत रहे। और बच्चा लोग, मर्दनों का चाही कि अगर कोनो नशा करत हो तो छोड़ दे भाई, ऐसे घर बर्बाद होत है। चार पैसवा उहे जमा करबो, बैंको में बाढ़ी, उहे पेटो में भर लेथो, रोग होइ जाई। और कहियो अस्पताल में सरबो के कामे ना आई बच्चा, जनो दे देबो। ठीक है माता जी, अब ज्ञान बांट चुकी हूँ, अब हमारे भोजन का प्रबंध करवाओ। ठीक है बाबा जी, जय हो करवा चौथ महारानी, हमा माफ किहो, हमसे बहुत बड़ा गलती भा रहा।